जाब नौता हम। हम जाए न दियब। हम कहित है पूरी के नौता हमका दिहे हैं, तुहैं नाहीं दियत हैं। हे पंडित भैया, लड़ाई न करो। हम कहित है ना, हम जाब। नहीं। ए भैया, पूरी खाब। जब से मोटरसाइकिल कै प्रचार होइ गवा, जब से मोटरसाइकिल कै प्रचार होइ गवा, तब से साइकिल चलावल बेकार होइ गवा, तब से साइकिल चलावल बेकार होइ गवा। अरे हमार बाबा कंपनी में काम करत रहे हैं, तो हमार बाबा साइकिल गिफ्ट में पाए रहे हैं। हमरे पूरे गांव में तब साइकिल केहू के ना आई रही, जब हमरे बाबा साइकिल लइके आए हैं। आजकल के लौंडे जौन हैं, सब गाड़ी चलावत हैं, हीरो होंडा चलावें, बुलेट अपाची चलावें, लेकिन हम साइकिल चलाउब छोड़े नाय। बाबा के निशानी अपने हम सिरजे हन। बाबा हमार कहि गे कि बच्चा, हमार निशानी तू सिरजे रहो। अब बाबा के निशानी हम जौन है, उनके साइकिल हम सिरजे हन। एक जंग कहूँ लागे नाय दियते ने हम। देखी कबना कपड़ा सब छांट के फैलाएन, सुखान कि नहीं। अबहीं तो पैंटो कम सुखान है, दुपट्टवा सुखान है। का देखी तो, अरे अबहीं तो एहमा पानी निकसत है, अरे दादा, एतना हम छांट के फैलाएन, एतना निचोड़ निचोड़ के गारेन, तब्बो एहमा पानी छूटत बा अबहीं। बतावा ले, यही कहत ही न, ठंडी मौसम, एक तो गौने बियाहे का समय चलत ही बा, अई कपड़ा लत्ता नहीं सुखाए आवत। बतावा, इका सबेरहिन छांटेन, और मतलब भरे घमवो बाय तब्बो नहीं सुखान। अब 2 दिन पहिले हमें छांटे के पड़े, एडवांस काम करे के पड़े। हमरे पंडित ना देखात हैं कहूँ, का जानी कहाँ हैं। यह साइकिल साफ करत हैं। हो देखा, साइकिलिया कब पंचर होइ गए? ई तो हवैया रही सबेरवा का पंचर होइ गए। या खर्चा यहू लागी गए अब। बतावा ले, जौन जौन काम करत है कि हम का बताई। अरे पंडित। का बा? तुहूँ का जनी का कबाड़े के पीछे पड़ गा हा। अब दुनिया गाड़ी चलावत हा, तू साइकिल में बाझा हा। ई तुहाँ कबाड़ दिखाती है? कबाड़ी आई? अरे पंडित, अब बेइज्जती हुअत है। अब मनई साइकिल से नाही, अब गाड़ी से, अरे कम से कम ना चार पहिया से चल पावत हा, तो दुई चक्का से तो चलबे करा। ठीक है, अहमियत तुम्हें पता है कतन कीमती है ई? जब पूरे गांव में अपने साइकिल ना रही है ना, तो बाबा एका जौन है कंपनी में गिफ्ट पाए रहे हैं। हल्के में ना ली हुई साइकिल का। तब गिफ्ट चलत रही है? वनही के लॉन्च करी साइकिल आटई। अरे बाबा का। और का? वनही के लॉन्च करी साइकिल आट। वनही बनाई ने साइकिल। अरे सुनो पंडित, चहेटो ना, चिल्लाओ ना। हम ई नाय कहत ही एका बहाई दिया, लेकिन जुग जमाना के अनुसार समय बदल गए। तब के समय कुछ और रहा, अब के समय कुछ और बा। तो जैसे इंसान में चेंजिंग I गए, बताओ ले, ठंडी के समय में महुआ चुए लाग। अब यही देख लिया, यही उनके धरवे सहतुतिया खूब खात है। बतावा, गर्मी में फरत हूँ, ठंडी में चुअत ये है। कलजुग लाग बा पंडित। अब समय के अनुसार तुहूँ बदलो, जिंदगी भर साइकिल से चलबो? ओ हो हो हो, मतलब तोहरे हिसाब से पंडिताइन कि जौन चीज पुरान होत जाता है, वका हम चेंज कर दी। हाँ, बिल्कुल चेंज करे के चाही। तो ठीक तू बतायू पंडिताइन। अरे भाई, अब तुहूँ पुरान होइ गई हो, तो पंडिताइन तो चेंज करी अब हम। भाई, दूसर पंडिताइन हेरी हम। आई हैं अकिल बतावे, साइकिल ना चेंज होए, चाहे दुनिया चेंज होइ जाए, लेकिन हमार साइकिल ना चेंज होए। का करे जात ह? पंचर होइ गए, जाई बनवाए लाई। जात ही हम गेहूं बनाओ, हमें गेहूं बनाओ बा। जा बनाओ। बाबा के हमरे निशानी बतावत यहाँ कि साइकिल चेंज कर दियो। अरे हम जीवन में साइकिल न चेंज करबे, चाहे जौन होइ जाए। बाबा कहि गए रहे मरद जो वाले कि दुनिया इधर से उधर होइ जाए, लेकिन हमार निशानी तू साइकिल सिरजे रहो, तो हम साइकिल बाबा के निशानी हम सिरजे हैं और सिरजे रहबे। चली, पंडित का नौता दे आई, अम्मा हमरे मानता मान नहीं, पंडित का खउबे। क्योंकि हम जानित वानित हइये नहीं, लेकिन एक जने अनोखा पंडित हैं हमरे जान पहचान के, उन्हें का दइ दी नौता। कतना खाबे करिहें, ज्यादा से ज्यादा 50 ग्राम खवइहें। अम्मा हमार माने हैं, खवाउब तो हइये पंडित का। भार उतर जाए, वही में हम सबका प्रसाद मिल जाए। पंडित भैया, ओ पंडित भैया, आओ हो। सुनत नहीं का पता, घरा कुछ करत होय, देखी, जान पहचान हइये बा। गोहूँ देखेन बनाए ही, हमरो दिमाग जौन है बाव चंच रहत है। राई बनाए ली, तो राई बनाए ली फटाफट। काल आधी तिही बनाए रहे और वहीं आधी तिही बनवाइन क बाय। एक बोरिया न पेरावे के दी तो कई रोज पंडित हमरे रोज इनके पूड़िन खाए के उ रहत है। अब एक बोरिया ना पेराई तो तेलवा ही ना सही दिया। काव करी, जवन हमें करे के बाय, अब पंडित का हमरे साइकिलिन पहुँचे के बाय। जल्दबाजी में और का होत है, बताओ ले, कतना जल्दी जल्दी काम करी। अबहीं हमें तमाम काम करे के बाय। पंडित के लेखा हम कुछ करबे नहीं करी, जब देखा तब मुँह फुलाए रही हैं। मारे गर्दा के, मारे गर्दा के, भारी है लकड़ी थोड़ी सब। बतावा ले, ई लकड़ी आए। अरे तो पंडित हमरे पीटे कहबे न करो, मशीन में दँवाए लेइहैं बस। अब तो सब कुछ आसाने होइ गया बा। अब यहू छोड़ देब तो हमार बोरिया भर सकत है। थकी जाई थी, काव करी। आखिर तुलसी माई का तू हमसे रूठ ही गए हो का? बताओ, 6 महीना होइगा, सब पंडिते पूरी खात हैं, हमार कहूँ नौते नहीं आवत है। आखिर तू हमसे का जनी रूठ ही गए हो। चलो, एकाध ठो पचरा उचरा सुनाई दी, लेकिन माता जी कहूँ पुड़िया एकाध ठो हमार सुनवाई कराए देतिउ। पुड़िया खाइ ली, 6 महीना होइगा, कहूँ पूड़ी के दर्शन नहीं मिला है माई। अरे हे तुलसी माई, कहूँ पूड़ी सुनवाई दियो, हे तुलसी माई, कहूँ पूड़ी सुनवाई दियो, पूजा करब हरदम जुगाड़ लगवाई दियो, पूजा करब हरदम जुगाड़ लगवाई दियो। हे तुलसी माई, कहूँ पूड़ी सुनवाई दियो, हे तुलसी माई, कहूँ पूड़ी सुनवाई दियो। आखिर माई का हमसे तू रूठ गए हो का? कहूँ पुड़िया सुनवाई देतू मोर माई। अरे हे तुलसी माई, ई कहूँ पचरा होत है का? सुनवाई दियो, हे तुलसी माई, ई पचरवा का आवाजिया आवत ही है। सुनवाई दियो। आ हुए भाई, जेहिन के भगवान रुपया पैसा दे रहे हैं, बरक्कत हुए, उहे अपन रहस वहस उतरुआवत हुए केहू। हाँ, पचरा का आवाज आवती है। हमें का करे का है, कहाँ ले सुनी बैठ के हम। काम करत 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 अकताए जाए के होवत है। 6 महीना होइगा, कहूँ पूड़ी के दर्शन नहीं मिला है माई। ये काव करत हैं पंडित हमरे? बतावा, हम गोभी और टमाटर के बियरन लाई है, अब एक का जनी लई तो नहीं जाता है, गोरू के दई दिए खाए लिए, बस तो नहीं कब्बो छूते। चली देखी तो न ले जाइए, फूंक दिए, तना मांग कर हम खरीद के लाई हन। आखिर तुलसी माई, तू हमें लागत हमसे रूठ गयो, कहूँ सुनाए पर या तक पुड़िया। ये काव करता है? काव करता हन, काव 6 महीना होइगा, कहूँ एको पूड़ी के दर्शन नाय भरा। नहीं, तुलसी माई से हम तपस्या करता हैं, कहूँ एक आध पूड़ी सुनवाए देतिन, खाए लेतिन। सब पंडितन नौता आवत है, लेकिन हमार कहूँ नौते नहीं आवत है। हम कहन तुलसी माई से मंगनी मनौती कैली, कहूँ का पता पूड़ी आइन जाए। अब लियो ले, इनके दशा देखो पंडित के। कहियो तुलसी पर हियाँ जल छोड़े आवा रहा है? अरे तो का भवा? तबही थोड़ो आए कि तबही पूजा करत हो तो वह कुछ मंगनी मनौती माने। हम पूड़िन तो मांगत हन कि हम कै रोज से गोभी और टमाटरे के बियरन जियाए बाटेन लाई के, एक जरुआई बनावत हैं, यहीं धरे हैं और पानी छोड़ी थी हम कि हरियर होई जाए। और एक तुलसी माई का, एक तुलसी बनाए लिहिन। इनका गोभी टमाटर नहीं देखात बा। का रे, ई गोभी टमाटर आय? गोभी टमाटर ना है तो का आय? और हम जानी ईंटा लगाए तो तुलसी माई के लगाए हो। अरे, का जरोइया सुखा जात रही, महन्नो हवा चलत रही, तो ईंटवा में धई के तनी माटी लगाए के और एका बढ़िया से अंदरवा में पानी डाल देहन और आरी आरी से ईंटा लगा देहन, वैसे हरियरी बनी बा। वही तो हम कहन रे कि कैसे तुलसी माई का इतना बड़ा चौड़ा चौड़ा पतवा है। तू काव करता है हियाँ बैठ के, हमें एक बताओ। अरे मनावत रहन, मंगनी मनौती करत रहन, कहूँ पूड़ी सूड़ी के नौता सौता आ जाए। 6 महीना होइगा कहूँ पूड़ी के नौता नहीं। पचरवा गावत रहे हैं? अब मनावत रहन तब का करी भाई, मनावत रहन, हम कहन खुश हो जाए, कहूँ का पता नौता आ जाए। तू एकदम हमार से जीव उबियाए दियत हा। तू रोज नई नई नौटंकी किहे रहत हया। एका लई जा और खेते में लगाए आवा, हम जाब ना लगावे। पूजा कै सकत तो लगाए तो सकत हया। अच्छा ठीक है, गुस्साओ ना, हम जानी तुलसी माई हुए भाई, हम मनावत मनावत रहन कहूँ पूड़ी सूड़ी। अहे देखा, अगरबत्ती माचिस सब कुछ लइके आवा है। अरे तो अगरबत्ती नहीं लगता है, अब हमें कौन पता रहा कि टमाटर और तू गोभी रखे हो तू, हम ध्यान नहीं देहन भाई। अरे तुम्हें देखात ना ना, अब देखो, देखता, ई गोभी टमाटर ना है, का आई? देखो, का आई, इतनी सुंदर हरियर हरियर बनी है। ये में कई धरे हन कि ऐसे लगाए के कि सुखाए ना बढ़िया से। वही चीजिया हम कंफ्यूजन में रहेन रे कि इतना चौड़ा चौड़ा कैसे पतवा है तुलसी माई के। अच्छा ठीक है, ले जाता हम लगाई दीता, ठीक। बतावा ले, जवन पंडित हमका मिल गए, एकदम बकलुअल पंडित, हम काव बताई। इनका बताओ, गोभी टमाटर के बियरन नाहीं देखान, वका तुलसी माई बनाई लिही, पचरा गावत हैं, हे तुलसी माई कहूँ पूड़ी सुनवाई दिया। ला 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 ला, जिभिया इनके 24 घंटा करत है। यही कहा थी ना कि पंडित पूड़ी से अकताते नहीं, चाहे जितना पूड़ी खाई लिए। लेकिन एक बात हमरे ना समझ में आवती है। पंडित हमरे सही कहत हैं, इन्हन बीचे कहिए से पुड़िया नहीं पाइन। काव करी हम? अब जब ना केहू बोलावे तो हम काव करी? तो एका ले चली हम धरी। अरे हो देखा, बेनिया तो घर ही रख दिहन। पंडिताइन कहीं जाओ बेरा अरे पंडित भैया, पाए लगी। अरे खुश रहो, खुश रहो भैया। और कैसे आए हो? बढ़िया है, बस तोहरे लगे आए गए। बढ़िया चाहिए भैया, कैसे आए हो? वो अम्मा पंडित मान रही खवावे का। हाँ। तो वही कहिन कि जाओ पंडित का नौतवा दे आओ। और आज ही चला उते खा लेते। अरे भैया, फिर खाए में कौनो कोताही नहीं, जब नौता दे आओ हो तो काहे ना चलबे खाए भैया? हाँ, तो पूड़ी सब्जी और शक्कर के व्यवस्था है। अरे बहुत बढ़िया भैया, कौनो बात। हाँ? बेरनिया लगाए कचर कचर करता, हम तो देखेन घर धई के चला आया। अरे पगली सुन, नौता दिए हम हैं पूड़ी के। आय? और का? पूड़ी के नौता? पूड़ी के नौता है। हे भैया, इनका चाहे कैंसिल कर दे, लेकिन हमें जरूर दे दिहो। नहीं। 6 महीना से नहीं खाए हैं पूड़ी, हम साल भर से नहीं खाए हैं। नहीं, अम्मा हमार कहीं, लेकिन पंडित का खवावे का है। बस सुन लियो, अरे मने पंडित खवा दे, पंडिताई नहीं खवाते। भैया चली तुरंत चले खाए। तुरंत ही चले खाए, लेकिन देखो भाई। हम जाबे। अरे कतनी बड़ी पागल है सिरे। हम जाब पूड़ी खाए नहीं, हम तो साल भर से नहीं पूड़ी खाए हैं। अरे चुप रहो, चुप रहो। अरे मैं आवा है, तो उनके अम्मा कहे पंडित खवावे का, हम जाई खाई ली बेचारे। हाँ, अम्मा कहीं पंडित खवावे का है। और पंडित जैसे पूड़िया तो इनका बनावे के पड़े, सब्जियों बनावे के पड़े। भैया हम बनाई ले, तू टेंशन न लियो। क्या नहीं बनाए पाते भैया? पंडित तू कहाँ पूड़ी सब्जी बनाए पावत है? वही पूड़ी चाहे जो निकाल लिया। अरे चुप रहो, हुआँ जाए थे खाए, हुआँ बनौते नहीं, हुआँ तू जाके बनावे। तो पूड़िये तो बनावत है। अरे तो सब्जिया मेहररुअन से बनवाई ली थे। ये काम करो, लोटा ले आओ और वो बेलना और वो का चौका। नहीं, हम चलबे। तू खइहा तू। चलो पंडित बता दी थे। हम कही तहाँ जब पंडित खवाओ उनके अम्मा कहे हैं। हाँ, हाँ, अम्मा पंडित कहे, नहीं पंडित कहे। खवाओ भाई। ई पंडित बताओ, जौन हम साल भर से खाना ही त काउ करी? अरे हम खाई लेब, तो जानो तू पाई गई। उनके अम्मा पंडित खवाओ कहे, पंडिताइन नहीं कहे हैं। या काम करो, जाओ लोटा ले आओ, हम फट से जाई। पंडित ले चलबा कि नाहीं? अगर हमहू के ले चलबा तो हम लोटा लावे जाब, नहीं तो हम ना जाब लावे। हमें लागत तू पूड़ियो कैंसिल करा देबू अब्बे। हम कहत ही पंडित, हम जाब जरूर पूड़ी खाए, हम तोरे साथे चलब। जब उनके अम्मा कहे हैं कि पंडित खवावे कहा, पंडिताइन नहीं, जा लोटा ले आओ। हम चलबे। नहीं, तू पंडित इधर चलो, इधर चलो। तू पूड़ियो कैंसिल कराई देबू अब्बे तू। पैसे पकड़, हम चलब भैया तो। इधर चल, पैसा। पूड़ी नौता हमका मिला है, तुमका नहीं मिला है। हाँ, तो पूड़ी हमहू वाह ले पंडित, हे पंडित भैया। वो पूड़ी खाब तो हमहू खाब। नौता हमका मिला है, तुमका नहीं मिला बाटे नौता। हम जाब नौता हुआँ। नहीं तो पूड़ी हमहू खाब। अबे मार दे दो तीन लपोटा तुम्हें हम। नहीं पंडित, हम पूड़ी खाए जाब। इधर चलो, पूड़ी नौता हम जाबे, हमका दिए हैं, तुमका नहीं दिए हैं। हम कहत ही पूड़ी नौता हमका दिए हैं, तुम्हें नहीं दिए हैं। हम कहत ही। हे पंडित भैया, लड़ाई ना करो। हे पंडित भैया, लड़ाई ना करो। हम कहत ही ना, हम जाब। नहीं। ए भैया, हम पूड़ी खाब। हम पूड़ी खाब, हमें नौता दिया है। हम कहत ही, हम जाब नौता। वाह, ए पंडित, हम लड़ाई। खाब। हम पूड़ी खाए जाब। हम पूड़ी खाए जाब, हम जाब। तू नहीं जाए का है, समझू? पंडित। नहीं पंडित, हम पूड़ी खाए जाब। हमका नौता मिला, हमका, तू इधर चलो। अरे चुप रहबो यार पंडित, छोड़ो बताई, छोड़ो। हम जाब नौता हम। छोड़बो। हम जाए न दिया। अरे, हम कहत ही, हम जाए न दिया। पंडित, हम अंगूठा तो डरबा, अंगूठा। हम कहत ही, हम नौता जाब, हम नौता जाब। हम कहत ही पंडित, हम जाब। हमका नौता दिया, जाब नौता कहत ही। नहीं, हमहू चलब। खैया से लगाए हैं। तोका जाए ना रोकत ही, लेकिन साथे हमहू चलब पंडित। बताओ पंडित, इतना जिद किया है तो ले रहा चल सकते हैं। एक साल होइगा पूड़ी ना पाए ही। और हम 6 महीने से नहीं पूड़ी खाए हैं। अच्छा, हे पंडित भैया। हाँ भैया। अम्मा हमार कहिन कि पंडित खवा दियो भैया, थोड़ा बाढ़ बरकत होए। अरे भैया, पंडित खवाए बरकत तो होबे करत है। अरे हे भैया, पंडिताइन के खाए और बरकत होत है। हाँ, बरकत तो होबे कर, लेकिन यहाँ समस्या ई बा ना, एक साल से पंडिताइन नहीं पूड़ी छुए पाए यहाँ। अरे हे भैया, छुए तो बात ही छोड़ दिया, हम आँखी ना देखेन एक साल से। 6 महीना हम खाइए। 6 महीना होइगा पंडित नहीं खाए पाइन। तोहरे सबका खाए के बाद जतरा हमरे बाढ़ बरकत होए साल भरे मा। वहाँ से पहले तू एक साल से उपास हो, एक साल के संती फिर खाए लेबो, 2 साल के संती, तो 2 साल होइगा, एक साल बाकी है, एक साल आगे खाए लेबो, तो 2 साल। भैया, भैया। एक साल होइन गा। हाँ, एक साल। और एक साल के संती फालतू खाबो दोनों जने। अरे हाँ भैया, खाए के परबे करे, जो एक साल से भुखान ही हन, पूड़ी आँखी ना देखे ही, तो भाई खाब तो होइए। एक साल के पीछे के संती और एक साल फालतू खाए लेबो। ए पंडित, सही कहत हैं। अरे, 6 महीना तू नाहीं खाए हा, और एक साल से हम नाहीं। अरे, तो साल 1.5 साल खावा जाए लगातार, तो कौन दिक्कत यह है? भलमानुस मनई पहली बार देखे हैं। वही तो। जानता हो भैया? हाँ भैया। एक साल पीछे वाला, एक साल आगे वाला, कई साल भा? 2 साल। हाँ। 2 साल होइगा। और 2 साल मा हमरे जतरी बाढ़ बरकत होए, हाँ, वह बरकत होए वह का तो दुइ जने खाइन लेबो। तो तुम्हें सबका खवाइन कौन फायदा बा? इससे अच्छा भैया नौता कैंसिल, अब आयो ना कुछ भाई। नौता कैंसिल समझो। अब हम खवाए ना पाऊंगे। काहे भैया? अरे जतना खाओ बाढ़ बरकत ताई, उससे ज्यादा पहले तो दुइ जने चापर कइ देबो, कौन मतलब बा? हम चलता है ना अपने घरे तो। अरे वो काहे भैया, एक साल से तो मखिया पुड़िया ना देखे, ओकरे पहले देखेन रहेन है। और एक साल के संती एक्स्ट्रा खाए लेबू। अब तो खाए के परबे करे भैया। तो हम खवाए ना पउबे। इतना हमें नहीं, हम तो एक आध खुराक के ताई आवा रहे ना, अम्मा कहिन जाओ खवा दियो, एक खुराक खाए लेंगे। देखा था पंडित। अब भैया हम ना खवाए पउबे, जब कबहू उतनी व्यवस्था होइ जाए 2 साल के। पंडित तोहरन कतरबा से ई सब भवा है। जानता पंडित भैया, जब 2 साल संती हमरे लगे रकम होइ गए, तो तोहे दोनों परानी के बलाए लियब, और लेकिन 2 साल के संती और 2 साल ना बढ़ाए दिहो, तो हम तोहे दोनों जने के बलाए के खवाए दियब भाई। और चिंता ना करो, वह पुड़िया खवउबे कहे हम तो, लेकिन एक काम करो, 2 साल तक रखो, नहीं तो 2 साल के और बढ़ाए दियो। ई पंडित के जाति भवा सब। अब क्यों जाति नहीं भा भाई, उतनी व्यवस्था नहीं है। हमका लइगा होते ना तो काहे की दिक्कत ये आवत। तोहरे जाति पूरी कैंसिल भाई। हम कहत नहीं, हमें जा दे, नीक तू खाए। अच्छा पंडित भैया, लड़ो ना, जब व्यवस्था हो जाए, हम आज खवाए दियो तुम्हें नौता लेके, ठीक है? चले दियो हमका, आशीर्वाद दियो, खुश रही। चली फिर, आशीर्वाद दियो, हमार घर भर सब भरा रहे। और जल्दी व्यवस्था होए। अरे हे भैया, जाओ, आशीर्वाद है, जैसे हमरे सबका खवाए हो वैसे बरकत है। ठीक है, ठीक है। एकदम। नौता दिया तो आयो जरूर। ए, जाओ भैया, एकदम निश्चिंत होए के। जैसे तू हमें खवाए है ना, वैसे बरकत है। ठीक है, फिर चलता है ना, जैसे व्यवस्था हुई, हम हूँ आ जाब नौता लेके। इधर रख। अब तू मुँह बनाए बिलारे। अरे, एक पूरी 6 महीना बाद आई रही, तोहरे जाते कैंसिल हो गई। कहिन कचरवा क्या कहिन, तोहिन लेते चला, तो मैं मौत लेते चला। हम कहन कि हमका जाए दियो, तोहरे जाती पूरी कैंसिल भाई, तोहरे जाती पूरी कैंसिल भाई।